ई अपने मेहररुआ के सरप्राइज देब, सरप्राइज। आज ये धनतेरस के निकरवा के लत है नई बाइक। कहिए से हमरे मोटकी भैंसिया के सपना रहल है गाड़ी बैठे के, कहनी चली आज निकरवा लाई। आ तनी बार दीदी बहिनी लोगन, ऊ ऑफर आयल बा, ऊ छूट चलत बा, चाहे जौन समनिया ले, कुछ समनिया पे छूट मिलत बा। तब ये धनतेरस के इंतजार करत रहनी, कहिया धनतेरस आवा, कहिया चली बाइक निकरवाए के ले आई हम नई। हम अपने मोटकी खातिर आज हार खरीद के लाली, हार। एतनी बे सोनो चनिया बड़ी सस्ती भइली बा। मोटकी हमार पता न कहाँ देखाई ना देती है। कवन मनई हवा हमरे दुआरवा पे गाड़ी लइके? अइसन तो गाड़ी हमरे नातो बातो में केहू के ना बा। हमार नात बात के कहाँ औकात बा अइसन गाड़ी लेवे के, हमरे नाते बात के रही। आ अइसन गाड़ी हमरे गाँव गाड़ा में केहू के ना बा, ई केकर गाड़ी हवे? ई कवन मनई है, अक्को दाइन बोलत बा न डोलत बा, लाइके हमरे दुआरिया के समनवा हिरकाए है दहिजरा का पूत। हे तू के हवा हो, ये लइके खड़ा है गाड़ी, जा यहाँ से। जब यह गाड़ी पे हमें बैठे के नसीब बा ना, देख के हमरे बहुते गुस्सा आवत ही, मन करता ना मने मार वार दी। हे के है हो, तोहरे ना सुनाई देता का? यहाँ से लेके जा, जा यहाँ से। झिनकुआ के मम्मी, त हमें पहचानत ही ना है। अरे तो वजिया जैसे जानल पहचानल लगत बाय। जैसे तो मोर झिनकुआ पापा बोलत बाटे। जैसे ना हो डार्लिंग, हम ही झिनकुआ के पप्पा बोलत बाटी। देख के एकदम का चौंकियाती बाटू इधर उधर। हमरे समनवा आवा, तो बैठाए के चला आज घुमा दे पूरा शहर। ए झिनकुआ पप्पा, हम ललकी दखिनहिया के बलाए ले, थोड़ी तैयार हो जाई तबे तो चली। और अठी तोहरे खातिर सरप्राइज है, हम हार लाल है तोके खातिर हार। सही में मोर झिनकुआ का पप्पा? हाँ हो हमार मोटको। हे झिनकुआ पप्पा, एक बात हमरे समझ में ना आवत बा, तोहरे त पैसवा आयल कहाँ से? हम एक एक रुपया बड़ी मेहनत से जुटाए के रखले रहनी, अगर तोके मोटकी बताए दी तो तोरे कजरा लिपस्टिक में कुल पैसा खतम होइ गयल हो, तब तोके ना बतौले रहनी है। पैसा पाए जाबी त लगबी मलकौआ काजर खरीदे, उ चमकौआ बिंदी की सोचबी कि हम केतना हीरोइन बन जाई। हे झिनकुआ पप्पा, आज खुशी के मौका है, आज रहा त कुछ बोले के। ये झिनकुआ पप्पा, हई मडलवा केतना नीक लागत बाय। रुक जा झिनकुआ पप्पा, पहले ललकी दखिनहिया के बलाई। ए ललकी दखिनहिया। का हो हमार बड़की जीजी, का एकदम खुशी के मारे आज ललकी दखिनहिया की चिल्लाती बाटू? ए ललकी दखिनहिया, देखा हमार गड़िया केतनी नीक लागत है, देखा तुहिन। देखती है री ललकी, बड़की जिज्जी केतनी अमीर होई गईनी है। हमनिन के तो झाड़ू खरीदे भर के औकात ही ना बा। धनतेरस में बड़की जिज्जी के गाड़ी आइल बा, वो नई मॉडलवा के। अरे दखिनो, उहो तो हमहू देखत बाटी, देखले के बाद तो हमार अखिया फटी के फटी रह गइल, खुलल के खुलल रह गइल मुँहा। का भइल ए ललकी दखिनहिया, काहे कउनो बोलत ना है, भतरा काटी ले ले? कुछ ना, हमार बड़की जिज्जी है, सोचत बाटी कि अब हमार बड़की जिज्जी अमीर होई गईनी है, अब हमने के टीम में रहबे ना करिहैं, हमने साथे कत्तो अइहैं जइहैं ना अबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, नहीं था हमनिन तीनों सहेली मशहूर रही, कत्तो आई जाए कुल पैदल पैदल जाए, उ गाना लहरावत कि मनई ताके। का हाँ, तीनों सहेलिया जात बाटिन, केतना बढ़िया गाना गावत बाटिन। अब तू रहबू तो गाड़ी से जाबू, हम ललकी जाबे अपन पैदल पैदल। का रे तोन्हने दुनहुन तो मोर जिगर का टुकड़ा है, तोन्हने के काहे ना तोन्हन के बैठाए के लियाए चलब गाड़िया पे। ए झिनकू के मम्मी, हम जात बाटी घर में। ए हमार बड़की जीजी, थोड़ी गड़िया छुई दी, केतना नीक लागती होई छुअले पे। छुई ले रे ललकी, छुई ले, देख ले। अरे हमार बड़की जिज्जी तो मुलायम बहुत बा, हमरे मुँह से चिक्कन लागत बा, पे टोए पे इतना नीक लागत है, का तुम बताई हो हमार बड़की जिज्जी। सही में रे ललकी, लेकिन ती हमार बड़की जिज्जी, अब हमने बैठब कैसे, कहाँ बैठब? मैं तो तोहने हरदम पगली पगलिया रह जाबा। पिछवा कुछ बांध के रे ललकी दखिनहिया, बड़ा कई के चौड़ा कई के वही बैठ के चली जाई। हाँ हमार बड़की जिज्जी सही कहत बाटू, अब तू लगलू हमें इनका सहेली। अरे दखिना, हम जानत बाटी हमरे बड़की जिज्जी के ना बहुते बड़ा के दिल बा, हमार बड़की जिज्जी बहुते सही है। हे हमार बड़की जिज्जी, एक बात कही? बोल दखिनहिया, का बात है, बोल। ए हमार बड़की जिज्जी, तोहरे गड़ियो खरीद के आई गल, तोहरे खातिर हरो खरीद के आई गल, हमें के कुछ पैसा दे दे तो हमने जाई त धनतेरस बाद झाड़ू खरीद ले आईते। काहे न रे, ले 700 रुपया तोहने के देत बाटी, जा तोहने खरीद के लावा, तब जावल जाई हमने घूमे का तो पार्टी करे। हाँ हमार बड़की जिज्जी, आज नई गाड़ी आई, आज तो पार्टी बनबे करे ले। ललका बहिनी के तरफ से धनतेरस की ढेर सारी शुभकामनाएं। हाँ दीदी बहिनी लोगन, तोहार लोगन हमेशा खुश रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा, हमार वीडियो देख के वही व्यस्त रहा।